यहाँ हमार काम करत करिहाँ टेढ़ होइ गया है। ससुर नवाब खान सोवत यहाँ। अब काम बाद का, पहले कुकुरे के सोझ करी। का बे नटवा, अभी ले सोवत हा? उठ सारे, उठ। अरे यार बाबू, सोवे देते हैं यार। जौन ही भुनुन भुनुन केहे हा ना, उठा के खटिया बहा देब गड़हिया मा। 12 बजे भी सोवत हा। उठ सारे, उठ। सोवे देते बाबू, रात की 12 बजे ऑर्केस्ट्रा देखे जाए का है कि भूत भगावे जाए खेतवा मा? सोवे नहीं देते बाबू, आपन जवानी तो पूर कइला, लेकिन हमार नींद नहीं पूरी करे देता है तू। रुका भाई, तोहार नींद पूरी करी थी। उठ सारे, उठ, उठ, उठ सारे। फिर 12 बजे भी सोवत यहाँ। जल्दी हग के लौटे बे, नहीं सो जा हुई। अबे ढेर कारो करे का है। उठाई न ससुर तो हगासे न लागत। हमरे जमीनी में बकरी? के हमरे जमीनी में ई बकरी बांध दी? तो भगब बाद में, पहले इनका देख। अबे गुड्डुआ, कैसे हमरे जमीनी में बकरी ओकरी बांधता है? अरे यार नट्टू, तोरे बाबू पूछ के आए तब यार बांधे भैया। अरे बाबू ना हमसे पूछा, हमसे तोरे बाबू का जो इधर जो ना हम कहा थे, हमरे बाबू व्यवहार ना हो, जमीन कोनो व्यवहार ना, समझे कि नहीं? अरे यार, गाँव के मनई है, घर बनता है यहाँ अपन। अरे गाँव के मनई है यार, तू बकरी बांधा था, कल यहाँ ईंटे के गिरवाए आई? अरे भाई, घर बनता है, गाँव के मनई, हमें तोरे बाबू का जो इधर अरे घर बनता है, जमीनिया अपना ले जा, आज तू बकरी बांधा था, कल यहाँ मड़ई चाहे ले बा, ओकरे बाद यहीं तू रहे लग गया। पानी सर के ऊपर जाता है। अरे पानी चाहे सर के ऊपर जाए, चाहे गोरे के पीछे निकल जाए। चुप हो जा। का चुप हो जाई? बकरी मार हट जाए। आज ये तो बकरी बांधा था, कल घर बना लेबे, ओकरे बाद जमीन जायदाद सब अपने नाम लिखवा लेबे, ओकरे बाद हम कोर्ट कचहरी के चक्कर लगा लगा झंड कह देबे हमका। नहीं यार, ऐसे काहे कहा था तू? शांत रहा अब। शांत ना रहा अभी। अब भाई, सब खोले यहाँ। मारे का करबे? अब भाई। केतनो मनाबो तानी बात नाही मानता, केतनो मनाबो तानी बात नाही मानता, देवरा लड़े पियवा से गोतियवा मजा मारता। बकरी सकरी का खोल लिया, आवत है लोग। आवा सारे आज, तोरे बाबू ला चलता है भाई। आवा। चलता है भाई के उधर के लगे। मैं बताई थे इनका, इनका ससुर का समझा ना सकते हैं। यहाँ झगड़ा करता है, चलता है भाई के उधर। मारा सारे का, पूरी मेहनत डाँड़ होइ गए। ये सारे कीरन का और कतहूँ जगह नहीं मिलत, हमरे बैगने में घुस जइहें। इतनी बड़ी मड़ही छवाई है, दुनिया के मनई आए हुआँ बैठ जइहें, लेकिन ये सारे कीरन का राम गजोधर के बैगने दिखात है। बाबा सारे का। का राम गजोधर चाचा? कस गुड्डू बेटवा, का हुआ? ता घर और बनत रहन है। वह ट्रैक्टर आवत रहा, तई बोकरी बांध दे रहे हैं, तोसे पूछेन रहे, तोहार बेटवा गए, तोहार पूत जौन है, मारपीट करे लागिन, हुआ तनियाई गए हमसे। कैसे गुस्सा आता? ज्यादा चिल्लाए ना, ये बैगनों की जौन किराना तो नरियम भर दे बताते, आराम से बोले हमसे। अरे यार चाचा, हम कहाँ चिल्लाता यार, तोहार बेटवा जाके भीड़ गया यार ना से। भिड़ गवा? और का? हम कहा दे, हाथे से लड़ी ले, लेकिन तोसे उ लड़ाई ना करे, ठीक है? अब तोहार बेटवा के तरफदारी करता, तू कोनो हाँ सुनवाइए ना। हम माने नहीं सके कि तोसे लड़ाई के है आयु। अब कुछ ना करे यार, बोकरी बांधे रहे, कहो तनिया तुरंते धकेल दे हमका। अब तू मनबे न करबे, हम कहा थे कब से। भाग जा ससुर, तुहिन कुछ कहे हो ब्या? नहीं चाचा, मार दे या, देखा लाल हो गया। लाल हो के देखी? हाँ। लाल नहीं बेटवा, ई तो करिया होइ के बात है। करिया ना है, इतना दूर घामे में आवत है पैदल है, करिया ना है। ठीक है, चला बेटवा, आवे दो का बताई सारा, आज ओकर लुंगी उठा उठा मारी थी। हाँ। कबे नटवा, हियाँ आ। हाय, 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 तिरछी नजरिया मोरी, का बाबू? काहे मारत हा बाबू? कहत कहत हमार मुँह पिराइ गया, मारत मारत हमार हाथ। ओका तोका खुदो पता हो कि हम केथा बिना मारत ही। ठीक है? चला। गजब जमाना आ गया है, मार खाए ला पता ही ना चले काहे मारा गए। काम करत करत बड़ी थकाई लाग गया है। एक चाय मिल जात तो मजा आई जात है। कहिया बड़ी टूटत है। नटवा, ए नटवा। का बा बाबू? 10 रुपया के चीनी और 5 रुपया के चाय पत्ती ला के चाय बना के पिया देते मोर पुतहू। देहिया बड़ी टूटत है। अरे तो देहिया टूटे थकाई लगबे करे का, हरदम जवाने रहबे का? जौन ज्यादा चाय पियत ना, एक दिन शुगर होइ जाए तोहरे। तोर कमाई पियत है का रे? चले का पहले चाय। अरे हम कमाते ना का, हमार कमाई पीबे? लाओ पैसा दे। पैसा? ले, जल्दी लौट्या। हुआँ लड़ाई झगड़ा जिन कर्या। ठीक है। तो भैया चीनी का रेट है? चीनी 50 रुपये किलो है बेटवा। कै किलो चाही? 50 रुपया किलो? कल 42 में रही, आज कैसे 50 में हो गए? ज्यादा बनियागिरी जिन कर बेटवा, ना मैं बहुत मारब तोका, पटक पटक के मारब बही। हमका मरबे तू? राम गजोधर के बेटवा के मरबे तू? रुका सारे। हमका मरबे तू? हमका मरबे? हमका मरबे? हमका मरबे? हमका मरबे? राम गजोधर के बेटवा के मरबे तू? हमका मरबे? सारे हमका मरबे? हेलो, हाँ राम गजोधर, इनका ससुर कितना समझा के भेजी थी कि उस लड़ाई झगड़ा जिन करा, लेकिन हमार एको बात सुनत हन, जैसे देखा उसे पंगा ले रहत हन। आज अगर घरे आ गए ना, तो इनके हाथ गोड़ तोड़ के समकियाइन देई थी। बाबू, दुकनिया बंद रही, जानता है, चीनी चाय पत्ती ना मिली, ले पैसा। अच्छा, अच्छा, दुकनिया बंद के है यहाँ। आओ चला भुसौलो कोठरिया में बताई थी। चला बहुत बाबू। जरूरी बात करे का है। चला। अरे बाबू। आई, आई। कितना समझाओ हरामजादे का, हमेशा लड़ते रही हैं। पता नहीं। पिछले जन्म में पता नहीं कौन पाप के रहे, ऐसनी निकम्मी औलाद पैदा भया है। जय राम गजोधर चाचा। जय राम शिवम बेटा, जय राम। झोरा झंडी लेके कहाँ जात हा? ऊ तनी राशन बटत रहन, वही लावे जात रहे। ठीक है, जा लावा बेटवा। चले हो सारे हरामजादे, कह दी राशन ओसन जा लेके आवे। बाबू, बाबू, अब तुम क्यों लड़ाई झगड़ा ना करे? लड़ाई झगड़ा नहीं करे, ठीक है। सुनिन राशन मिलता है। हम तो ना सुनिन। अरे हम सुनिन ना, कारड ले ले जाके राशन लेके चला आवा। करडवा बाबू नाम चढ़ावे बिना जौन प्रधान लेके रहे हैं, अबे कहाँ देहे यहाँ? जा प्रधान के राशन कारड ले ले, राशन लेते आवा, ठीक है? सुना, तोका मारी थी, ते भी ना मारी थी, कर लड़ाई झगड़ा जिन करा करा। तू हमार अकेला औलाद हा, अगर तोका कुछ होइ गया तो हम का करब? अपन गाँव में बहुत दुश्मन हा, कुछ दुश्मनी उश्मनी ज्यादा जिन लेवा करा। सही कहा था बाबू, आज के बाद बाबू हम क्यों लड़ाई झगड़ा ना करब। हाँ ठीक है, जा राशनवा लेते आवा, ठीक है, बोरी रखी है, ले ला। ठीक है बाबू। सुना। का बाबू? क्यों लड़ाई झगड़ा जिन करया। ठीक है, ना करब बाबू। हाँ। सुना। का बाबू? केहू से लड़ाई झगड़ा जिन करया। अरे ठीक है, ना करब बाबू लड़ाई झगड़ा। सुना। अब का बा? केहू से लड़ाई झगड़ा जिन करया। अरे ना करब, ना करब, ना करब। एक्के चीज ये 10 बार रटत हा। ना करब, बस। केहू से लड़ाई ना करे का है, प्रधान से बिल्कुल लड़ाई ना करे का है। केहू लड़ाई झगड़ा ना करे का है। बाबू कहे प्रधान से बिल्कुल लड़ाई झगड़ा ना करे का है। आज के बाद केहू लड़ाई झगड़ा ना करे का है, लड़ाई झगड़ा केहू ना करे का है। हाँ देखा, हाँ लाइट वाला काम करा गया। ठीक है। प्रधान जी। का बे? प्रधान जी हमका बे, कोनो बात ना ना सिंटू बेटवा, बाबू कहे यहाँ केहू लड़ाई झगड़ा ना करे का है। प्रधान जी, उन्होंने राशन कार्ड वाला आए रहा, नमूने बढ़ावे बिना का भाव राशन कार्ड वाला देता है, ना कुछ करता है। वहाँ आज राशन बंटत है, अलावा 2 महीना से हम राशन ना लेते ही। 2 महीना राशन ना पाया, खाए बिना ना मर गया, 1 महीना और राशन जिन लेबे। काहे ना लेबे? तू प्रधान से बेस बात तू हमसे बे का, हमका बे का बे? प्रधान से बेस तू बात हमका बे का बे? हमका मारे। राम गजोधर, तो बेटवा हमका मार के गया है ना? ठीक है ना? अब तो बताई तो का आदमी। बेटवा मलाई खाए, पतोहिया चाटे लापसी, केहू से काम न गजोधर पिए पेपसी। नमस्कार प्रधान जी। तोहार नमस्कार ओढ़ी कि बिछाई, राम गजोधर। तोहार बेटवा हुआँ का का करता है, तोका पता है? बस सरपंच जी, अब एक लफ्ज आगे जिन बोला, हम जान गए तोरे यहाँ गा होए, तोसी राशन कार्ड में बाँस के होए, और ज्यादा बोले बे तोका चाप देहे होए। प्रधान जी, जा तू घरे, या तो आज उहे घरे में रहे, या तो हम रहबे। ठीक है। बाबू, राशन ना मिलत बा, तोसी जे बोलेन झूठ बोलेन। प्रधान खुदिन कहत हैं राशन अबे ना मिले। सही कहत हा बेटवा, प्रधान खुदे आ रहन बताए गेन, तोका फालतू दौड़ा दीन। राशन नहीं मिलता है, आज के बाद तुहू न मिलबिया, रुका रहा।